चार दिन के कटवही बा है, महारानी गोड़ हाथ धोए के घरे में बैठी होइहीं। अरे ए लंगड़ी बुआ। का ए दुलहिन? अरे आवा सुस्ताइ ल तनकी, कहाँ जात हऊ डोलत? अच्छा, रह, रह, आवत ही। अभी मजा आएगा ना भिड़ू। भगवान सुतारे बनाए रहे बहिनी, कल से रहा। कहिया आऊ बुआ? हे बहिनी, यार दुइ दिन भया है। अच्छा, बाटू भले? अब भलेन बाटी, जब तक जियरा जंगरा पैर खोआ चलत भलेन आई बहिनी। अच्छा। आए कहाँ बूढ़ी तो? कहाँ जइहें बूढ़ा? बूढ़ा गइल हइन हवा खेते में। अच्छा। अच्छा, अउ बेटउवा कहाँ हमार भतीजवा? ओनहु गए हन। अहे बहिनी, तोहार मनसेधू जवन अहइ है, जाए खटत तोहार पुरनिया सास खटत। ए रानी, 12 साल तोहई आए होइ, तोहरे बियाहे क होइगे, काहे साथे कई कराए लेतू तनिके? बात तो सही है। चुप रहा फुआ, हम जाब करे त ऊ सभे का करिहें, खाली भर भर थरिया ली लीहें। का रे दुलहिनिया, तोर बुढ़िया त पहिले से हराहट बाटइ है, त कइसे कटिवा बिनियो में बच जात ही रे? गोलुआ के मम्मी। का हौ? अरे फुआ, पा लागी। जिया निके रहा भइया, निके रहा, सुतारे रहा। का रे हे रे हे, तोके सरम नाहीं लागत है? बुढ़ापा महतारी अकेले धान काटत है अउर तू इहाँ चटाई बिछाई के गप्पा मारत हऊ, हैं? ले हंसिया पकड़, चल धान काट ले। अरे बापा। ए गोलुआ मम्मी, अरे, ए। ये क्या हो गया? अबे तो दुलहिनिया ठीक रही है। ए गोलुआ मम्मी, हे उठ रे। बेटवा, पानी रे छींटा मारता, देख का भवा इनके। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे राम रे। गोलुआ मम्मी। उठ, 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 उठ। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। अरे गोलू पापा, जैसे मुड़वा टनकत हमार। अच्छा। एक काम कर, हम जात हई धान काट लेब, ठीक बा? तहीं आराम कर। अरे नाहीं गोलू के पापा, हमहू चलब, जाना कैसे तू अकेलवे करबा? अरे पागले हऊ का? हैं, तबीयत नाहीं ठीक बा तोहार, अउ चलबू धान काटे? ये भगवान, क्या जुल्म है। तू आराम कर, हम काट लेबई। हैं, धीरे धीरे होए, आज नाहीं काल होए, कहो फुआ। नाहीं बेटवा, सही कहत ह, नाहीं बहिनी, त जिन जे घमो लग जाए, तब नुकसान करे। तब ठीक बा फुआ, देख हम जात हई। जा भइया, जा। देखू फुआ, हर काम एक सीजन में हम ऐसे ही बचित है। वाह दीदी, वाह। अरे राम रे राम, इतनी छछन्नी मेहरारू त आज हम पहली बार देखे है। अरे बहिनी, हमार जवन जवानी से बुढ़ापा आइ गए, एस नाटक कभौ देखे रहे नाहीं। अरे बहिनी, के तोहरे लगे बैठे हो? चुप रह तू, गजब की हो तू, बात छछन्ने, बड़ी कलेबाज मेहरारू हो तू। अच्छा। बैठे चाहे ऊपर परे जाए, इहे कला अपनाए होतू तो लंगड़ी न भय होतू फुआ।